अरे ए पिल्लू दादा, हई देखा, कितना सुघर सुघर केरा बा, कितना नीक नीक केला है। अरे पिल्लू दादा, अरे बाप रे बाप, कितना सुंदर, हमरे मुँहा कहीं पानी आवत बा हो। अरे ई केरवा कैसो मिल जाए। अरे आओ दादा, अरे कैसो ई केरवा काट लेतो, घरा अपने उठाए लेतो। अरे पिल्लुआ के भी बहुत नीक लागत है केरा। उ कहत रहा, माई केरा जौन है लेते आओ, इतना सुंदर सुंदर केरा बगीवा में बाटे। एका केरवा कैसो ले चला पिल्लू दादा। हाँ हो पिल्लू क माई, केरवा तो बहुत सोझ सोझ बा। अरे सार, बहुत मीठ मीठ केरवा होई, बहुत नीक लागी खाए में। लेकिन ई बड़के दादा क बगिया होए, अरे कहूँ देख लीहैं तो जौन है मामला गड़बड़ होइ जाई। का करी अब, लेकिन केरवा कैसे खाए मिले? तू ही कुछ सोच के बतावा, का करी? ना हो दादा के बुलाए लिया जाए, दादा से पूछ लिया जाए, नाहीं तो बड़के दादा तो हमें कहूँ मिलते जुलते हिन तो गरियावा करत हिन। बड़के दादा बहुत खराब आदमी हैं। दादा के अपने बुलाए लिया जाए। रुका, हम दादा के बुलाइत है। अरे देखा पिल्लू क माई, दादा तो अपने आइ गइन। दादा, ई केरवा बहुत नीक लागत है। कितना मीठ होई केरवा, देखे में जब इतना नीक है तो खाए में कितना मीठ होई। दादा, केरवा कैसो लई चला घरा, पिल्लू कहत रहा केरा खाए के। दादा, कुछ करा। अरे सारे नहीं के, तै हमेशा अइसने काम कहबे करे के, जोने में खाली ओरहन मिले। अरे सारे, तोरे बड़के दादा क बगिया होई, और तै जोन है, ई केरवा जोन है कहत है काटे के और खाए के। अरे सारे, जा बजारी से लेके केरा आए और लेके पिल्लू के अपना सारे तै खाई ले। अरे ई बगिया में की अगर केरवा तै कटबे तो सारे तोका जोन है घुमाए घुमाए इतना मरिहैं कि हम तो कुछ बचाए ना पाइब सारे।